ला सजवा दी पैपिया यार, नाहीं तो खेतवा सींचत में यहाँ गड़बड़ाई जाई कुल है। हैं? ये का भैया? पाइप फैलाए तो क्या, यही हमार खेतवा है, ये तो हलैया लेके जाए सींचे खातिर। ई हमरे धनवा में लाग रहा, और तो हियाँ फैलाए ले हो। अरे यार, पूरा खेतवा तो हाथ भर के दिमाग खराब है। कहाँ भराया हो, दिखाओ इसे। जा देखो का हम रह गए थे। हमने कहा फैलाओ जो पैपिया अपन। एकदम सुखान पड़ा है हुआँ। और का हमार जिम्मेदारी ना है? पैपिया इतनी रही गुजरो देखा। ज्यादा दिमाग ना खराब करो ना, लागत मारब ना यार, बढ़िया का भाई जाए बाबा। मान जाओ। मान जाओ। का मान जाई? मने पैपिया काहे वैसे लगाए हो? तो फट गई ऐसी पैपिया। अब पैपिया नहीं छोड़ो, पैपिया अपना चला जाना ठीक ना है। चला जाना ठीक ना है, मार दे, गिरा दे बब्बे। हुआँ है पैपिया सजवा खातिर। रुका रहा, पुलिस तक ये बात जाई हो। लगाओ। लगाई। फोन लगाओ। मने विधायक के खास मरे हुई, मने हमार ज्यादा सुनवाई हो कि तोहार हुई? लगाओ, फोन लगाओ। हेलो, हाँ, कहाँ साहब? अरे, यहाँ लफड़ा हो गया, आओ यार, हाली। हाँ, गोली डॉक्टर यहाँ। आओ, आओ फटाक से। आवत। आओ जो। खराब है, कहो। दिमाग तोहार खराब हो गया है। फिर वही वाली बात करता है, बुढ़िया में सोचे पैपिया इतनी रही जब कही था ना। अरे, ए, जाने रे। ए, देखा तो साहब, साहब आए गए। क्यों लड़ रहे हो? तो साहब आ गए तो का करी? साहब सुनो, पहले बात सुनो। हाँ, बताओ। ये पाइप धाने में लाग रहा। फोन किसने किया था? देख, हमने करा था। हाँ। हाँ। क्या हो गया तुम दोनों का? पाइप इसमें लगा था, उसमें लगा लिए। हाँ। हाँ। क्यों लगा लिए? क्यों लगा लिए? तो हम लोग तो सींचे थे, इनके जब खेत होइगा तो हम हो अपन खेत सींच लिए। क्या बोल रहे हैं, बहुत पावर है। हाँ। हाँ। पावर दिखा रहे हो उस बच्चे पर? हाँ? दिखाइबे कर, मने इनसे पावर हमार कम है, विधायक के खास मनई हुई। विधायक के खास मनई हो? अरे तमाचा, मारो, मारो साहब। भाई, चल थाने, चल, मारो। चल, ये पावर दिखा रहा है, विधायक का पावर दिखा रहा है, चल। मारो। जान लियो। जान नहीं ले, चल। चल, यार, अरे, साहब ने मारे लिया का? साहब नोट कर लियो। देख ले, ये नहीं होई। तू बुला ले विधायक का जितना पावर हो तू। हाँ, हम बुला ले, फोन करके। वो गरीब आदमी को ये परेशान किया हो। हाँ, बताओ। गरीब आदमी है। और का? बहुत विधायक लफड़ा किया हो तुम। बहुत किया हन। बहुत दिन से ताड़त रहन तोका हम कि कहियो कोनो शिकायत करे तो बताई। अरे साहब, 2 दिन लगाए ने पाइप। हाँ। और दोनों दिन ही खराब करे, धान में पानी ना है तनको। धान को झुराई गया। तो हम लोग तो सींचे के हमार ना बिलात है। वो दबंगई दिखावत हो, विधायक के करीब बताई के। इतना कड़क घाम होत है, बताओ। चलो, चलो, टांगो इसको, टांगो, टांगो। रंगदारी दिखावत है, साहब। रंगदारी दिखाई थे। चलो। बाहर रंगदारी आवत है। ला दो हमरे गाड़ी पर, ला दो, गाड़ी पर ला दो। बैठाए थे, हाँ, ला दो, ला दो, ला दो। बैठ, ले चलो इसको थाने में, मरम्मत करी थे इनके ढंग से। विधायक फोन लगाई थे। हाँ, लगा ले, पावर दिखा ले तू। हाँ, तो अब हाँ। विधायक चले, फोन लगाई थे, रुक जाओ। अब ला दो, ला दो, भाई, ला दो। बैठो, बैठो, हाँ, मारो, भागो ना। देखो, विधायक चले के फोन लगा। चला, लगा ले, चलो। अरे, स्टार्ट करो साहब, नहीं तो हाँ, चलो, भाग लिए अब। चलो। बस देखो, विधायक चले के फोन ये लगा। झटका था साहब। चलो, तोका थवा है, कहीं थाने में बंद करके 20 सोटा लगाई, तब तक ठीक। 500 सोच कहिए। ओए, पाइप बाद में सोच करना, पहले इधर आओ। साहब, आई गए हो? हाँ, आई गए ना। का भाव का छोड़ आए हो ना? वो का? 15 साल के फांसी। बहुत अच्छा साहब, बहुत अच्छा। 3 साल के जेल, हाँ। और 5 लाख जुर्माना। हाँ। वो करवा देने, अब वो उसे निश्चिंत रहो। हाँ। लेकिन गलतियाँ कुल तोहरे रहा। अरे, अब वो तो रहबे केन साहब। पाइप ओकर, मशीन ओकर, सब कुछ ओकर। अरे, तब तुम्हें पता है, हमें पता है। हाँ। अब असलियत पता है, लेकिन एक काम करो, ओका मोबाइल पर हमें मारो जो कह रहे हो। कितना? 50। 50? हाँ, मारो। लाओ, मार दे साहब। मारो। तो फिर कौनो काम लागे तो हाँ, बताओ, तुरंत जान लो हाजिर है। लाओ। उसको मैं मारता नहीं, जेल ना भेजता। वो बोला कि मैं इसका करीबी हूँ, इसलिए हम चमचे को देखकर बहुत जलन होती है खरगोश के बच्चा सब छपा हाँ, खरगोश के बच्चा पर मारो। हाँ, जो अगर कोई बताता है कि मैं इसका करीबी हूँ किसी नेता का, पहुंच गया साहब। तो उसको जानते हो, 50 सोटा पहले लगाता हूँ। अच्छा, अच्छा। हाँ, उसके बाद बात करता हूँ। पैसा पहुंच गए। हाँ, ठीक है। हाँ। तो हम चली थे। तो ये साइकिलिया पंचर है साहब। अरे, वो ठीक है। हाँ। हाँ, जहाँ तो बहुत कुल सामान लिया रहा है, करत है, हाँ। ये हमार जान लो ठीक है। अरे, इतना इतना कमा तो पंचरवा तो बनाई लियो। अगले साल रिटायर हो जाबे। हाँ। ये पूरा जब बताओ, जब जवान साइकिल रही, हाँ। तब हमें साथे ही, हाँ। तो पुरनिया हो गए तो बहाई दी। चलो, एका कुल छोड़ो, ओका छूटे ना दिया हाँ, साहब। अब वो ना छूटी, 15 साल के फांसी हो गए ओका। अब ठीक है। हाँ, अब जान लो 1 साल रिटायर, बचा रिटायरी में। हाँ। अब रिटायर हो जाए तो सतवा हमार साइकिल रिटायर हो जाई। ठीक है। जब वो जवानी भर साथ दी तो बुढ़ापन छोड़ दिए का? और जौन बगलिया हमरे वाला खेतवा है ओकर, हाँ। 1 बिघावा, वो हमरे में करवाई दियो। अब जा। जाओ तू जबरदस्त, जौन घूस अब वो गए। हाँ। अब तू जबर जाओ, आज इनसे कब्जा कर लो, कोई रोक ना पाई। ठीक है तब हो। जाओ, चली थे हम। हाँ, ठीक है। ठीक। मिलो कल यहाँ होटल। हाँ, ठीक। 500 सोच कर लिए का। हाँ, सही कह लियो।